बिटिया आवत ही खिचड़ी खाए बहिनी लोग, हम तो बहुत खुशी। पता नहीं ललकी मोटकी कहाँ ही, खाना वाना बनाए ही कि नहीं। अम्मा रे अम्मा, देख तोर नतिया आई गई कुल मिला। अरे हमार बिटिया, तू आई गई, कब से तोहार इंतजार करी थे यहीं बैठ के हम। ठंडिया में कौड़ा तापित है, यहीं इंतजार करी थे बैठ के। अब हमार बिटिया रानी आवत भई है। नानी नमस्ते। खुश रहो बाबू, बुढ़वा होई जाओ। बहिनी, तू एक बात बताओ, बड़कना काहे नहीं लेके आई बाटियो? हाँ, हमार बड़का नतिया जानत ही हम्मे कितना मुहात रहा, तू ओका लइबे नहीं किहे बाटियो। अरे अम्मा, कैसे लेके आई? देखत ही हमार हलिया, कैसे कह के तो हम आइन बाटे यहन के लेके। उ तो बड़कना कहे लाग रहा कि अम्मा हम पापा के लगे रहब, तो एकर पापा कहीं रह दियो, जब हमरे लगा कहत बाटे तो रह दियो यहीं, बाद में चला जायू। अच्छा बहिनी, ते कुछ सामानमा उतार के बैठ आराम से, ललकी के बुलाइत बा। अब पता की कहिया। अरे हमार बिटिया आही, पानी वानी लावा जल्दी सहिया। अरे ए ललकी, ललकी, मोटकी रे, कहाँ हो? जल्दी आओ। अरे बहिनी नमस्ते, कब आयु है? हाँ हाँ, खुश रहो ललका, हम तो वहीं है, आयन बाटे पहुँचन है। और दीदी सबके हाल चाल ठीक रहा? नंदुई के का हाल है? अरे एकदम कुशल मंगल बाटी सब ना? अरे ललकी एक बात बताओ, ते पानी दाना कुछ लाव खाए पिए के, तब आराम से हाल चाल पूछ। जा बूढ़ा, तू के भगवान बनाइन रहा, तू कवन मेर बोलत हिउ? अगर अब हमरे सब हाल चाल ना पूछो तो कहबू पूछते नहीं, अब पूछे जाओ तो पूछे नहीं देत हिउ। अगर ना पूछी तो अब कहबू कि हमार बिटियावा जैसे आई, ये लोग के मुँह फूली गए बाटे। अरे ललकी, पहले पनिया ले आओ, ओकरे बाद हाल चाल पूछे आराम से हियाँ बैठ के, निश्चिंत में एकदम। अरे बूढ़ा, पनिया दनवा हमरे सब नाई लावा जाई, तब बाहर के आदमी आए के लायक पानी दाना दिहे तोहरे बिटियावा कहिया, हमरा ही सब तो दिया जात बा। अरे जाओ ललका भौजी, काहे झगड़ा करे लाग बाटी एकदम तोहरे सब माई से हियाँ हरदम आए। अरे दीदी, पहले तू अपने अम्मा के देखो, कवन मेर बोलत ही, हम ही झगड़ा करी थे। हमरे ये से और बड़की जिद्दी ये बाय कि हमरे सब कुछ करित नाई है। अगर दूसर के हुआ तो घरा में से कब्बे नाई निकाल दिए होते हैं बूढ़ा टूढ़ा कहिया। आव कहे रे ललकी भतार काटी, तोरे बाप दादा घर हुए, ते हमें भगाई देबू? अरे अबहीं तोहरे सब लोग के कुछ नाई है यहाँ, अबहीं हमार हक है, जब तक हम कहब ना, तब यहाँ घरा में तोहरे लोग के उहे करे पड़ी, जानी? अरे बूढ़ा, उ तो हम जनते ही कि जब तक तू जिंदा ही तोहरे बात माने पड़ी, लेकिन कौनो बात हुए तो तनी प्रेम से कहा करो। अरे कहा भजीजी? अब तू ही बताओ दीदी, हम कुछ गलत कही थे? अब इतना आदमी है पूरे घर में, हमरे सब तो खाना बनाए के खवावा जात रहा। अब तो दीदी आई गई है, इतना लड़के पड़के हैं, के बनाए खवाई? बताओ दीदी, इतना ठंडी बाटे, ऊपर से ये बवाल हमसे बर्दाश्त नाई हुई, हम नाई सह पाई। ललकी रे, एक बात बताई तुआ का, जबान संभार के बोलियो। अब तू हमार बिटिया आही तो तू बड़का सुनावत बाटियो। अबहीं हमरे देही में जाने रहे कि हम अपने बिटिया बेटवा के बनाए खवाई दियब, जाने रही तोहरे सब। देखी बहिनी, ये मैं कहाँ के बात कहाँ पहुँचाए दी झट से ये। ललका, तू हमें सिखाओ ना, हमें पता है तू कहाँ से बोलत हो और कहाँ से सोचत हो, हम नहीं जान पाइब, हमें कुल पता बाटे। हमार नाती लोग आई गई ना, तो तोहरे कहिया बहुत ठंडी लागे लागा। अब जब अपना मेर मेर के खाए कोई बनावे कोई, तब ठंडी नहीं लागी तोहरे सबके। अरे ललका जिज्जी, ये का करे आए बाटिन? देखत ही कवन मेर बाटिन ये। अरे बहिनी, अब सामानवा उतार दे ऊपर से हियाँ, नहीं थक जाबू पकड़े पकड़े। नहीं भौजी, अबहीं तक तू जौन बोलत बाटी सो जौन सुनावत बाटी ना, सुनाई दे, सुनाई दियो, अबहीं कौनो दिक्कत नहीं बा। अच्छा बहिनी, एक बात बताओ, ई कुल लइकवे तोहरे हुए? नाही माई, ई कुल लइकवे तोहरे दीदी के हुए, गलती से भाग के चला आए हमरे बिटिया के लगा। अरे हमार दादा हो, हम नाई जानत रहन, पूछ लिहन तो का बिगड़ गए। देखी ललका जिज्जी, अब चलो, अब ये नहु लोग कहिया बनाए बनाए खियाओ सब जनी कहिया, ये नहु लोग के कौनो चिंता रहत नहीं बाटे। अब चली, हमारे सब ही ठंडी में परेशान हुआ जाए, एक लड़के हुए, दू लड़के हो तो चले बड़े बाटे, चार चार पाँच पाँच ठो लड़के आए बाटे, हमें इनके नकुना कटावे खातिर एकदम जान पर मरी जाब हमरे सब, यही लागे से सोची थे तो। तू आई गई हो खाली हाथ झुलावत झुलावत, नाई सोच पाई हो कि चली पानी वानी लेकर चली एक आध लोटा। आई बाटी तहर दीदी तो पानी वानी पियाई दी, तब हाल चाल पूछब, नाई बिलगान होई तोहरे सबका। का कही बूढ़ा, हम पानी लेके आई एक लोटा में, होई जाई पिए खातिर सबको एक लोटा भर पानी, हाँ? हम नाई लाई बाई, जा एक लोटा पानी। भतार काटो नहीं के, लाओ यहीं कुआं खोदाई दियो, तब का पता होई जाए सबके पिए भरे कहिया। बोलत ही देखो कवन मेर, जैसे हमार नदिये बहावा है। चल बहिनी, एहन भतार काटी ऐसे हइये ही। मरो तोहरे लोग भौजी यहीं कुआं खोदाए कहिया, और वहीं कुआं में कूद जाओ तोहरे सब, तब ठीक रही। दोनों जनी हाथ झुलाए चली आई, एक गिलासा पानी नाई लाई हमरे बिटिया खाती। खुश नाई बाटी ये लोग की चली आए बाटी, तनी देख ली हाल चाल होई जाए सबके। अपना सब जात बाटी तब नाई। चल बहिनी, आओ तोका हम पानी दीते है, खाना बना खवाई बा, हम जाए दे भतार काटिन कहिया। और बहिनी लोग तोहरे सब, ये नहीं बूढ़ा जाए दियो, ये पानी वानी दिए। जानियो, और तोहरे सब केहू के साथे कुछ करब ना। केहू के दाँत रिश्तेदार आवे तो उन्हें पानी वानी तुरंते दे दिया करो, हाल चाल बाद में पूछा किहो।